के आई? तहर अम्मा। अम्मा? अरे पतोह लेके रहा, अम्मा लेके आए बाटे। अरे रोटी पवार लेके आए, तो तुम लोग बहुत सांसत होत रहा ना। उगल बाले चंदा मामा, उगल बा अजोरिया, ए हो माई, जब से तू गइलू छोड़ के, मिलत ना पतोहिया। माई जब से मरि गइन, बाप जवन है ना हमार बियाह करत बा, ऐसे हमसे चूल्हा चौका करवावत बा। बतावल, इहे कुल करे के पड़त बा। जिंदगी में हमरे इहे कुल गोबर लेनी बा। तो ठंडी में हालत खराब हो जात है। भूख बड़ा तेज लगे, दुई रोटी खा ले, चली काम धाम कुछ करी। ए बड़का, बड़का, तो सुनबो ना करत। मलकिन हमरे रहत रहेन, बिना कहे सुने तुरंते खाना पीना मिल जात रहा। अब लड़किया हन, चाहे आग मूते चाहे पानी, लड़कियो होतिन तबो अबले तक मिल जात है। बड़का, अरे, वहरिया बोलत तो। अच्छा, ऊपर ही पाथा था। हम ओकरे देखा कुछ का का कहीं ना है, वो बेचारा ऊपर ही पाथा था। आओ, आओ, जल्दी आओ। आवत है नरिया जी। आओ, अच्छा, आओ। आवत ही नरिया, ताबो मो करत भाई, कुकुरा के घूम के लौटा है। गाँव में राजनीति करे जाते हैं, घूमे जाते हैं। भाई का आए हैं तो जवन आए बो बो करता, सड़वा के नहीं, ओ करते हैं। इनका चला जवन आए खाना पीने दे। आवत है। का हुआ है? बेटा, कुछ खाना पीना लेके आवा। खाना? हाँ। तू जवन है, वो काम करत रहे, वो गोबर पाथत रहे, बो बो की है, नरिया ना खांसी बोकरा है। अरे तो पाथ तो भन, बेटवा तो लियाओ, कुछ खाए पी ले, लियाओ, सुबेरे भूखान है। खाना ना बना। अरे कुछ ना बना, नाश्ता पानी कुछ ना बा? नहीं। वैसे हम रहे भूखे। हाँ, दुनिया के लड़कियां ठंडी में जवन है, छक्का चौका मारतन, हमसे चूल्हा चौका मरवावत है। अरे तो दुनिया के कुछ बात अलग बा, आपन कुछ बात अलग बा, सबके बराबरी चलबा बेटवा। हाँ, सबके बराबरी चलबा। अपने हिसाब से चल जात है। का लाई आई? कुछ देखा, कुछ खाए पिए के लियावा, भूखान है, दोपहर होई देखा था। खाए पिए के लिए। लियावा। खाए पिए लगा है ना, उन्हें जवन है कुछ रंगीन कइ दे। भाई, लेके अइबो ना करत, अभी रह जाइए, तो अंदरवा रह जाइए। लेके आया बेटवा, का बा? देखा। ई का बनाए है? देखा, तोहार मनपसंद। हलुआ बा का ई? हाँ, देखा, लपसी, लपसी। अरे बेटवा, हमरे मन को काम बता रहा है, बहुत मन करत रहा। हाँ, मन करत रहा, खाए के जमाना है। यहाँ के भी ऐसे ये कह दे लड़के के, खा तो हर चीज जाने। का भाई? ऐसा नहीं, एकदम आटा के ना कच्चे कच्चे लगत, खाली घोल के लेके आता का? का करी? भूजे उजे ना है का बढ़िया से? कौरे ना है का? कौरे ना है। ये आटा घोल के लेके आया का? और का करी? हम चली गोबरा लेनी, गोरू गोरी पछुआरी करी, खेतम काम करी, आई कुल हमरे बस कराए ना। सीधा जवन है, तू अब बियाह करा। बियाह करी? हाँ। के कर? के बा करेला? देखत इतना सुंदर एकदम तैनात लड़किया बा, केकर करबा? चल अच्छा रखा है कि अब खाब ना, जब तक लियाइब ना, तब तक व्यवस्था ना कर, तब तक खाब ना। अब जाके एक जने से बात करे, जाके व्यवस्था करी था। इन्हें कहा था, जाए व्यवस्था करी था। अच्छा, ठीक, जा तब। हाँ, जा, जा। नहीं, नहीं, ये का? एक धाए तो गोरू उठाए, अपना खाब। जब लियाए का, तबे खाब। चला बचाई, चला बचाई, धीरे धीरे चला, धीरे धीरे। देखात उखात बा कि ना? यहाँ आवा, यहाँ आवा। का? बाबू के दुल्हन लेके आई है, अंदर देखे ने। दुल्हन पतोह देखे गए रहे भाई, काहे बतियाए जाता है? अरे हाँ, लेके खड़ा है। बड़का, ए बड़का। सुनो, चल देखी। तो ना आए बा। ई का बा? ई के है? ते धारो ले का बेटवा? के आई? तहार अम्मा। अम्मा? अम्मा? अरे पतोह लेके रहा, अम्मा लेके आए बाटे। अरे रोटी पवार लेके आवे तो तुम लोग बहुत सांसत होत रहा ना। सांसत होत रहा। अरे तू कौन के पाए? तू लौट चला जा, ई डंडवा दे, हो जाबा लम्मा। अब बेटवा, तुम्हें जैसे चौका छक्का मारे का दिक्कत होता, चौका छक्का मारा जाए के। नहीं, तू लम्मा हो जा ना, गड़िया में डाल दे खम्मा, लौट जा से हट जा। चला बाहर, चला बाहर, लग जा, लग जा अपन। आइए ना। कहो भैया। हाँ। तू तो गजब की है। काऊ? बाबू के रोटी पवार लेके आए रहे हैं। हाँ। वो तू मार भगा दी है। आ, बाटा जवान आ बुढ़ाई दे वाली है क्या यार? घरे पतोह देखाई, लिया के चला है। हम तो बात ही ने। हाँ। बाबू तो नंबर काट दे। तब? मैं? तू हमार बिया कर दे। तू तो गाड़ुआ, मतलब गाड़ुआ हवा की है। हाँ, बतावा ता, तो कह दे। अरे हमार के इतना तोहार थोड़ी ना होए। काहे ना होए? बाबू तोहार नंबर काट दे मैं। हाँ, हम रिजेक्ट हो गए, बतावा ता। और कुछ रिजेक्ट मैन हो गया। नहीं, ऐसा ना होए, पहले हम आपन करत तोहार होए। पहले हमार होए। बतावा ता, हाँ, नहीं, ऐसा नहीं होता। तू जा, जहाँ कहीं ले जाओ, नहीं खाए तो जा। जा, भाग यहाँ से। मार दे तो।